ललकी, हे ललकी, अरे मोरे माई रे माई, हमार तो आँखी खुली के खुली में रह गया है। ये टीना के कोहड़ा तुहू कबो देखे हस? अरे दखिनैया, हमार खुदे मूड़ चक्करियाए गा है। जब से ये कोहड़ावन का देखी न, हमार खुदे दिमाग नहीं काम करत है कि भला यह टीना के कोहड़ा एहके मोटकी जीजी के खेतवा में भला फारत ही। हम सबई चाहे जौने विधि से खाद पाँस डाई डाई के बुआई थी, मुला ये कोहड़े हमरे सबके खेते में तिनका भे नहीं जाए के लाग जाते। यही मन कहत है कोहड़ावन का लई जाए, लई जाए के, लई जाए, लई जाए के अपने खेतवा के जौन पेड़वा है वहमा लगाए दी। का तू वही वाली बात करत बैलनी वाली? बताओ ले तो कोहड़ा तूर के लई जाए के लगउबे जो पेड़न मा, ये कोहड़ा पेड़े में कहूँ लगी है? जौन है कि कोहड़ा वही में खराब हो जाइए, सड़ जाइए, मर जाइए कि हुआँ तोरे वहाँ कोहड़ा पे लाग जाए बैलनी नहीं के। यह से भला यह सोचा या कि आई यहाँ तो आपन जतना कोहड़ा फारा है, कुछ कोहड़ा तुम तूर लियो, कुछ कोहड़ा हम तूर ली, और लई चला जाए के अपने अपने घरे में धरिन जाए। तुम्हरे बिटिया के बियाह, हमरे बेटवा के बियाह, बढ़िया नौते में खपत हुई यही। बात तो एकदम ठीक कहे, खेतों में लई जाए नहीं भाले है बात, लेकिन सही कहा थे कि हमरे बिटिया के बियाहवा पारा है, और जौन है कि हमरे रिंकी के बप्पा कहते रहे हैं कि कहूँ सब्जी वब्जी के अपन व्यवस्था होइ जाए तो भले रहे। तो जौन है कि जो खेते में बगली लिया है, तो कौन जरूरत है मुअल के सब्जी लिए की है? मुअल के कोहड़ा लिए कौन जरूरत है? बहिनी, हम तो अब ना मनबे, चाहे रात तूरी, चाहे बिरात तूरी, मुला हम कोहड़ा अब हियहीं से लई जाबे, यही ठइया से लई जाए, लई जाए, अपन दुई तीन रात में ढेर लगाए दियबे अपने घर में, होइ जाए अपन नौते भर का। फिर वही वाली बात कह दे ना, कह दे वही वाली बात, अब अपने चक्कर में है या, अपने चक्कर में है कि यही सब तूर के लई जाए, और हम का ना सोचे, हमरे तो बेटा उनके बियाहवा परा तिलकिया, आखिर तिलकिया मना लागी। हाँ बहिनी, परा तो है तुम्हरे कहे के बियाहवा। अच्छा फिर का सोचे हा? का सोचे यही का? आधा तुम अपने घर का लई जाए, आधा हम अपने घर का लई जाए। और जब फूल फिर फुलाए, बतियाए, जो कोहड़ा बड़ा बड़ा हुए, तो फिर कौनो रोज चक्कर मारा जाए और फिर तूर लई चला जाए। मुला कि हे दखिनहिया, देखा नहीं कौनो कहती जीजी फाट परे, या तो उनके सारी दिन सारी दोपहरिया नींद नहीं अउते, यही खेते के जैसे हमला सताए रहा थे। अउ का, जब आई देखे यही चक्कर काटा करे, चक्कर काटा करे, और ठइया हम बैठी रही थे अपने दुआरवा, तो यनका पंचन का हम देखी थी, एक ठइया लाठी लई ली है, और जौन है कि बार बार, बार बार यही खेते कहती हम आवत देखी थी, कहीं तनी आप सुताए ले बड़की जीजी, तो कहा थी कि अरे हमार कोहड़वा कौनो तूर लई जाए तो हम सुताइन भरे खुअबे, अरे हमार कोहड़वा कौनो तूर लई जाए तो हम सुताइन भरे खुअबे। यही तीना कहा थे और हमें पूरा विश्वास है कि आई बा जरूर कह के। ये कहते ललकी तुमहू डरपोकिन दूसरों को डरवावा, तुम्हार यही आदत यह है। तुमका हम कई चक्कर बताए, यही जो कहूँ चोरी चकारी करे जाए, तो इतने डराए का ना चाहिए। जो डराते रहे तो चोरी का करे, जौन है कि अब यह नहीं कि हाँ फटाक फटाक तूरे, मुड़े पे धरे, हाथे में टांगे, लइके भागे। देखा दिया के बसा कत्ता बड़ा बड़ा के है, हाथे बढ़िया दुई दुई कोहड़ा पकड़ लीन जाए। बात तो तुम्हारे ठीक ही नहीं है, तमसा बड़ा बड़ा के है, दुई दुई कोहड़ा आराम से पकड़ लीन जाए। मुला कि कही त है, ई मोटकी काव दावत ही कि एकदम हरियर हरियर बढ़िया टेमसा टेमसादार कोहड़ा फरत ही। अच्छा, अब तुम पंचे का सब बात यही खेतवे में करे का है, या सब चल के अबहिन पूछू घरे में, नहीं जो अबहिन यही चक्कर में ना देखियो रह जाबो, मोटकी आए गए तो पकड़ी ले। ऐसा करा, तुम हमका पहले हमरे मूड़ी पे उठावा, फिर हम तुमका तुम्हरे मूड़ी पे उठौबे और लइके चला जाए। ठीक है, तुम जैसा कहा वैसे न भले है। तुम्हरे मूड़े पे तो बहिनी उठाए दीना, अब तुम हमरे मूड़े पे उठावा। हाँ, हाँ बहिनी, अब तुम्हरे मूड़े पे तो उठौबे करबे, गम करा। आपन वाला पहले उतार के धई दी, नहीं धनन जाए तो तुम्हरे मूड़े पे उठाई। रह जा भाई, अपन उतारी तो उठाई थोड़ी देर में, रुका। लावा हमका तुम्हरे मूड़े पे उठाई। उठा दीन तुम्हरे मूड़े पे, अब तुम हमका हमरे मूड़े पे उठावा, तो चला जाए दो मिला। रह जा भाई, हम उतार के धई नहीं धनन जाए तो फिर तुमका उठाई हम। लावा हमें हमका तो उठाई तुमका। चला, तुमका उठाई ना, तुम हमका उठावा। बहिनी, हमरे एक बात समझ में नहीं आई, इतनी देर से तुम हमका उठावा, तो हम तुमका उठाई, तुम हमका उठावा, तो हम तुमका उठाई थे। यही तीना लाग है, जौन है कि ना तोहरे मूड़े पे कोहड़ा रह जाता है, ना हमरे मूड़े पे कोहड़ा रह जाता है। अब हमें लागत है अपने अपने हाथे न उठावे के परे, तबे लइके चल पावा जाए। तुम हमका उठावे लागत हो, अपन उतार दिया, तो हम तुमका उठावे लगे थे, अपन उतार दी थे। वही तो हमहू सोचित है, इतनी बेर से उठाइत है, तुम हमका उठावत या हम तुमका उठाइत है, तुम्हरे मूड़े पे कोहड़ा रहि जाता है, ना हमरे मूड़े पे कोहड़ा रहि जाता है। आखिर कोहड़ा उठत कैसे नहीं है? अब हमरो समझ में आई, रहि जा बहिनी, हम अपने हाथे उठाए उठाए अपने मूड़े पे धरी, तुम अपने हाथे उठाए उठाए अपने मूड़े पे धरा, रुका उतार दी तुम्हार। अब बहिनी सही से काम बना बढ़िया, तुम्हरो मूड़े पे कोहड़ा होइगा, हमरो मूड़े पे कोहड़ा होइगा, हमहू कोहड़ा एक ठैया हाथे में लै लीन, तुमहू एक ठैया हाथे में लै लीन। अब चला चलिन जाए, नहीं पता लागे कौनो कहि दिस मोटकी पहुँचे है कि हमार सबके इतनी मेहनत डाँड़े जाए। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा, खाली खाए भइ गइना, खाए भइ गइना, जल्दी जल्दी खाइन, जौन है कि गोरुअन बछेरुअन के तीना, और भागिन खेते कइती का, और देख लिया खेते में आइत है, तो खेते में काव देखित है भइया, काव देखित है, ललका दखिनहिया तो घरा मा रही ही जात रहिन हम तो, यही सब यही तीना के ताड़े रही हमें, यही तीना ताड़े रही कि मोटकी जीजी अइहैं घरा, तो हम फौरन पहुँचबै जाए इनके खेतवा। अरे राम, अरे राम, आज तो छोड़ब ना, आज छोड़ब ना, आज इनके दू मिला के हम बतउबै अबहिन गत के। हे बहिनी, तुम्हरे पिछवा तनी देखा तो जीजी ठाढ़ी यहाँ। का रे ललकी, का रे दखिनहिया, या का वाय करत ही, हैं? का वाय करत ही तुम दुइनो हमरे खेतवा में कोहड़ा चोरावत ही, हैं? अरे राम, अरे राम, हम कबो सोचे नहीं रहेन तुम दुइनो या सब करबू हमरे खेते में भला। अब का होई, हमार तो वही कहि के घूमे की हिम्मतै नहीं परत यह बहिनी। अब का होई, ये बड़की जीजी आज तो छोड़े ना हमाई। हे बहिनी, हमरे खुदे बहुत डर लागत है, हमरे खुदे समझ में नहीं आवत है, हम करी तो करी का। नानी, हमरे यही कहिती कि मुँह ना करबू कि वही कहिती कि मुँह करे ठाढ़ रहबू, हैं? यही कहिती कि मुँह ना करबू, हम ही नाई बह कहिती। अरे, अरे, नाही जीजी, करी थी, करी थी। का भाई जीजी, तुम का करे खेते परेशान हुए आई हो? हम कहिन कि जीजी खेते में जतना कोहड़ा तूरे लाए के भा है, जीजी खेते में परेशान हुइहैं, जइहैं घामे में, जाई हमहिन तूर लाई, लाई, लाई के धई दी जीजी घरे में। अरे राम रे राम, भला तू सब जनी हमरे बारे में तना सोचे लागू कब से आए? तुम सब जनी हमरे बारे में तना कब से सोचे लागू कि कोहड़ा तूर के बिना कहे हमरे कोहड़ा आई तूर के लई जाती है हमरे घरे का? झूठ तो नवै बोलू भाई, झूठ हमका बिल्कुल पसंद नहीं ना। जितनी जल्दी सच बताए देबू उतने भले है बहिनी हरी, नहीं ये बहिन उठाऊ मोंगरा दोनों मिला के धोंगाड़े लागब हम। हम यतनी मेहनत करी थी, यतनी मेहनत करके हमें जीविका पात करे ही। अब हमार कोहड़ा फरा है तो हमार कलुआ के बप्पा जाए बेचे तूर तूर के, कि तू सब केउ तूर तूर के अपने घरे का लई जात या हमका चली यह पाठ पढ़ावे, राम के मर्जी, हमका मोटकी का पाठ पढ़ावे चलिया, सबका हम पढ़ाई, तुम हमका चरावत यह, हैं? हमका चरावत यह। सही सही बताए थे नहीं भाई, गाँव वालेन का बोलाई थे, बताई थे कि ये देख लिया चोर कचनीन का। अरे राम रे राम, अब तो जन सच्चाई बतावा इनका परे नहीं है जीजी, आज तो जवन करम करे हमार सबके कि हम सबे भागे न बचबे। हे जीजी, हमें माफ कर दिया, गलती होइ गई, गलती होइ गई जीजी, तुम्हरे कहे हम सबे कोहड़ा चोरवाई ना आई रही ने, सही सही हाँ चोरावे आई रही ने, सोचेन कि जीजी दोपहरिया में घरे कइती गए रही हैं, तो जाबे सब कोहड़ा तोड़ लउबे, बड़ी बेर से आई है जीजी, माफ कर दिया, गलती होइ गई। हाँ जीजी, हम सबे कोहड़ा चोरवाई ना आई रही ने, गलती होइ गई जीजी, माफ कर दिया हमें। राम के माँ जी, तुम्हारे सब जने की इतनी हिम्मत होइ गई है कि अब चोरावे का परे लाग। अरे बगली में रही ने तुमका सब्जी खाए का रही ही, तुम हमसे कहा तो जीजी हमें कोहड़ा के सब्जी खाए का है। हाँ तुमका कोहड़ा दई दी दू मिला के एक एक ठैया, मुला हमरे समझ में या नहीं आवा, तू अतना अतना कोहड़ा कौने सब्जी के लई जाती है, कौने सब्जी के इतना इतना कोहड़ा खाबू भैया, कई दिन बनावे खाए के ताई लई जाए के व्यवस्था करत है। अरे जीजी, हमरे बिटिया के बियाह परा, इनके बेटौना के तिलक परी है, वही के ताई सोचिन कि आपन जतने लइगे रहवे वतने न भले रहे। अब झूठ का बोली जब पकड़ी लेहे है जीजी, अब गलती होइ गई है, अब तो तूरे नहीं यही, अब जौन है कलुआ के बप्पा से कहि दो बेच ली है। अरे राम रे राम, देखा था खाए के नहीं अटाता है, बिटिया के बियाहे के ताई भैया कोहड़ा तूर के लई जाती हैं। अरे राम रे राम, आज पहले चक्कर देखिन कि जौन है कि चोराए के बियाहे के ताई सब्जी जात है भैया लउआ। अरे बहिनी हरियो, खाए के ताई लई जातू तबो भले कहित कि हाँ चला अच्छा खाए के ताई तूरे हैं। अब राम के मर्जी तू सब केहू बिटिया बेटवा के बियाहे के ताई हमरे खेते के माथे दिहु कचरियो, आय हमारे खेत में घमासान मचायो। अब सब मिला कोहड़ा धरा, कोहड़ा धरा नहीं है बहिन, हम गाँव गोहार करी थे, देखा ये बहिन सब मनइन का बोलाई थे, सब मनई तुमका मोंगरा लइके जुटत ही तो सही करत ही। तो तहार चोरकटई सारी निखारत ही जौन यही दिना करे है। हे जीजी, गलती होइ गई है, उतारी थे, उतारी थे कोहड़वा। अच्छा हे जीजी, अब हमका सबका जाए दिया, अब हमका सबका जाए दिया, केहू से कुछ कहे ना जीजी, नहीं सब काव कहिए दोनों मिला चोरकटनी नहीं है का। ठीक है, जा मुला एक बात कान खोल के 2 मिनट सुन लिया। आज के बाद हम कहूँ भी ना सुनी, कहूँ केहू खेते में, हमरेन खेते में नहीं, नहीं वही ठैया ये अउबे दुइनो मिला के झोंटा नोच नोच के मारब, गाँव गोहार करबै। आज तो छोड़ दीत है, सोचित है का कही बहिन सब बटुर अइहैं, का कहिहैं तुमका सब जनी के कि कोहड़ो चोरावे वाला इनके दो मिला के बियाहे के बारे का। हाँ, तो नहीं तो नेउते तो तोहरे खिया ना जाए, जाने कि हाँ कोहड़ा चोरा खवावत यहाँ है तो माई हरियो। अच्छा मोरे जीजी, केहू से कहियो ना, हाँ नहीं सही बात, यह नेउतवा ना आए हमरे सबके घरा मा। अच्छा जात ही जीजी, केहू से कहियो ना। अच्छा रुका 2 मिला, एक ठैया कोहड़ा लाई लिया, जा सब्जी बनाई खायू। जौन है कि हमार वहटिना की आदत नहीं है, हमसे मंगतू एक चक्कर हम दीत ना भला तुमका। मुला तोहार दो जनी की आदत जवन है, मांगे के ना परे, कौनो एहसान ना केहू के होई जाए तुम्हरे दो मिला के ऊपर। चोराए के खाए लीहैं, मुला मांग के ना खाए पइहैं। लाई लिया एक एक ठैया कोहड़ा। ठीक है जीजी, एक एक ठैया लाई ली ना, जात ही मुला जीजी केहू से सांस ना लेही तिनको भाई। कहाँ बहिनी जीजी, देख लिया, अब नानी हरी हमरे आसे पड़ोस के यहीं आई, कौनी ती न करे हैं। अब सब कोहड़ा तूर तूर के फैलाए हैं खेते भर मा। अब आज तो नवो जाए के सोचे रहे बाजार, तबो अब हमका जौन है सब व्यवस्था कई के कलुआ बप्पा का पठावे का पड़े, जाई बताई जाए के कि सब कोहड़वा अब झूठ बोलबे कि हमहिन तूर लेहे, यही मार लील गाय आवत रहे, हम कहीं सब खाए गई हैं। अब तुम बाजारे चला जाओ, नहीं जाने जइहैं उनका सबका तो का कहिहैं भला। अब जाई बताई जाए के बहिनी हरी, यही ना भला इनका सब जनी करे के नहीं रहा हा। अरे तुम हमरे लगे अउतू कहतू हमरे बेटवा बिटिया के बियाह परा है, हम सत्ते मद्दा लगा दीत ना, तुम्हरे पैसा रहते हम दे दीत है इसन। मुला की चोरी करब जरूरी रहा हा? मुला चोरी कई के लई जइहैं तो केहू जाने ना, केहू के एहसान ना होए कि हाँ उनके कैसे तूर के लाइन ही, जौन है कि चोराए के लई जइहैं तो केहू जनबे ना करे। ऐसे लई जइहैं तो हाँ होए कि उनसे मांगिन ही, एहसान लग जाए भाई। तो बहिनी जीजी हरी, यही दिना बहुत मिला के आदत हुआ थी, यही दिना इनहु दो मिला के आदत यह है। सोचिन तो कि सबका बोलाई, मुला हम कहीं चला छोड़ा, अब इन सबका कहिहैं भला। चला एक एक ठैया दई दीन, लई जाए बनवाए खाए, याद करिहैं कि जीजी दिही ही गए रही चोरावे, मुला जीजी आए गई ऐसे दई दिही। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, वीडियो कैसा लगा? तोहरो सब जनी खेते में कोहड़ा ओहड़ा फरा है कि नहीं फरा है? कोहड़ा लौकी तरुई केते समय सहिते चलत है। बहिनी हरियो, भगवान की कृपा से हमरे खेते में तो भाई बड़ा बड़ा कोहड़ा फरा थे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कई के वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आवा होए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।